टूट गइल पहुआ के पायल ये निरहू, टूट गइल पहुआ के पायल ये निरहू, कमरिया कई देहला घायल ये निरहू, कमरिया कई देहला घायल ये निरहू। ई तौ जैसे कलुआ के आवाज लागत आई दादा, हियाँ कहाँ मरा आई गे बा गन्नवा खेतवा के बरिया। तुअर रोवाई सुन के ना, इहै जान लेव कान पाक जात कान। हियाँ कहाँ त मरा आए है खेतवा के बरिया? काहे रोवत है इतना गटई फार फार के? बड़की अम्मा, हम गए रहे हैं तिवारी बाबू खेते में आलू खोदे। मंजौका काकी आलू चरावत रहीनी, त हम कहे, "लाओ, हमहू चराए ली अलुइया, थोड़ी लिहे जाई।" त हमहू दुई तीन नलिया में से थोड़ी थोड़ी कई के बियरत रहे, त हमका मंजौका काकी हमका भगाई दीन। जब तै गए रहे तिवारी बाबा के खेते में आलू खोदे, त कौनो हुआँ मंजौका का त खेत रहा ना, त तोका काहे भगाई दीन खेते में से? आखिर वनहू त चरौते रहीन है। हमका एकरे मारा भगाई दीन, कहिन तो बहुत बड़ा बड़ा आलू, सब बड़ा बड़ा आलू बीन लिया था, या काटे तो यहाँ से भाग जा। बताओ बड़की अम्मा, हमने इन्नी आलू ना लियत रहे, तो का करे हमका फिर बड़ा बड़ा आलू ना लिए दीन, हमका भगाई दीन। अच्छा चल तै रुअउ ना, रुअउ ना तै, चल घरे, ठीक है? और सझैया हमहूँ ललकी दखिनैया तीनों मिला आउब, और चला फिर का कहत हिन, खोद लावा जाके एक बोरा आलू। बड़की अम्मा हो, उनके खेते में अतना आलू भई बा, अतना आलू भई बा, अगर एक मेड़िया खोद लिया, एक मेड़िया आलू में इहे जान लिया बड़की अम्मा, एक बोरिया आलू भर जाए, अतना आलू भई बाटे। हाँ, तिवारी बाबा के खेते में। अच्छा, त परेशान ना हो, परेशान ना हो, त चल, चल घरे का कहत हिन, और अब्बा जब संझक टाइम तपता जली त लइके आइस आलू हैं, अब भूज के त खावा जाई अपने सान। अपने अम्मा से कह दे आलू के पूड़ी बनाए डरिहैं बढ़िया, अलुइया बड़ा नीक लागत बा देखे में चिक्कन चिक्कन। नहीं बड़की अम्मा, आलू के पूड़ी नहीं अच्छा लागे, आलू के पराठा बनाओ और मिठकी चटनी, बढ़िया नीक लागे बड़की अम्मा, मौसमो बढ़िया बनाता है। कहाँ बिया कलुआ, मिठकी चटनी वटनी चलत है? सूंघत सूंघत पहुँच गइन सुखेउ काका। सारे, हम तोसे ना कहत हई। हाँ बड़की भौजी, सहिए बात यह है, आलू के पराठा बढ़िया बनाओ और मिठकी चटनी के साथे बहुत नीक लागत है भौजी। ए सुखे भैया, जब तू कहि दिहो त मिठकी चटनी और आलू के पराठा त हम बनइबे करब। हाँ, जा बना लियो, हम अलुइया न दियो तो बनइबू कहाँ से? बनाओ, इनका खवाओ बढ़िया आलू के पराठा। अब देखो भौजी, अब कैसे बनइबू? ए, कहइ दियो ओका, हरामी बायू। अच्छा, तो हम हरामी हई ना? हाँ, तो ठीक बा, हम हरामी हई, हरामी हई तो ठीक बाटे, कह दियो जवन करे के होते सन का, हमका हरामी कह दिए। सुखा काका ना अब तक तो बड़के पापा वारी उनका नोचत खात रही ना, उनका एकदम परेशान करे रहते हैं। अब हर जगह ये हमका परेशान करे रहते, पहुँच जात हिन, अपना ना देखते हम हरामी हई। ठीक है, हम हरामी हई तो। ए कलुआ, उ तो हंसी में कहत रहे रे, तै तो फुरौझा मान जात ही। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है बड़की अम्मा, तू रंग बदले लागो। ठीक है, हम हरामी हई तो हई हरामी, अब देखी थी हम। अब कहे कल्लू तू हरामी है? अरे अब तक तो दूसर केहू कहत रहा हरामी बा, हरामी बा, लेकिन अब तो तू तो अपने मुँहन कह दिया हरामी है, तब फुरै हरामी है इस तै तो। हमका सब कहत रही, हमें विश्वास ना होत रहा, लेकिन आज तोहरे मुँहे सुन के ना हम जान गए तै फुरै हरामी है इस। ए फुलगेना तू हिया, तू कबही नहीं आवे के रहा है। सुखे काका के चक्कर में पड़ के ना हम एकदम पगलाई जात हई। बोले, अब तक हरामियो रहा, अब पगला होइ गइस। अब बताओ, अब आज के बाद ना हमार त बोले के ना इच्छा कही। अरे नाही फुलगेनवा, ऐसन कौनो बात नाही है। वो गई रहा है तिवारी खेते में आलू चोरावे, और काउ कहत हिन, कहिस आलू के पराठा बने, त उहे निकल गइस मुँहे से, बस, और कौनो बात है ना। अरे बाप रे बाप, हम तो सोचन हरमिये पागल बा, लेकिन ई चुअरउ बाटे। अब तो हरगिस नाय हम बात कह सकी थी। ए सारे, तोहार यही एतने में होई बीता, हैं, रुआवे गावे लागे। अबहिन बिना बियाहे के पहिले नी हाल बाटे, अब जान लियो बियाह जे करे बा, जे बियाहवा करे जू के का का हाल हुअत है। का का हाल हुअत है? नहीं, इनके खान मेहरारू का जब लइके अइबा बियाह कइके, ओकर शॉपिंग न करइबा कि ओकरे ताईं चूड़ी, कपड़ा, लत्ता, इजा पिज्जा अर्गर बर्गर न खवैबा, ओका मॉल न घुमैबा, ओका यहर वहर लइके न जाबा घुमावे टहरावे, त का ओका चुल्हिया में घुरियस के रखे रहबा त मेहरारू के उ होइ जाए? न ओका कहूँ शॉपिंग करावा, न ओका कहूँ हाट बाजार लइके जाओ, न पिज्जा खवाओ, न बर्गर खवाओ, न चाट खवाओ, न चाउमीन खवाओ, न कौड़ी पकौड़ी खवाओ, न कपड़ा लत्ता ढंग के लइके आओ, न गहना गुड़िया गढ़ाओ, त का तहार मुँह देखे सिर्फ मेहरारू आए तोहरी खाँ, बैठाए दिया चूल्ही में, कौनो करतब न रहे, घरे बैठ के मेहरारू के मुँह ताको, कब कमाए के लाए तो खाई। ओए बड़के बप्पा, इहे कुल करे के पड़त मेहरारू के साथे? नहीं, अपन महतारी बाप छोड़ के आए त सिर्फ तहार उतारन, धोवे छाँटे, और तोरे घर के कुल टहल करे के ताइन, घूमे टहरे ना उरिन चाहिए। अपन महतारी बाप छोड़ के आए तो घूमे टहरे, पिज्जा बर्गर चाट चाउमीन खाए, यहर वहर शॉपिंग करे, मॉल जाए के, हाट बाजार घूमे टहरे, सब आए जाए तब खुश रहे मेहरारू, कि बस चूल्ही घुरे से रहा तब खुश रहे? खाली हमरे समन का तोरे लोगन मुर्गा बनावे के ताइन आवत है का? हाँ, तो इहे समझ लियो फिर। के बप्पा, एक काम करो ना, चलो कहूँ पहाड़े पहाड़े पे बैठ के माला जपा जाए, ये कुल से जंजाल से फुर्सत लिया जाए। हाँ, सही कहत हइस बे कल्लुआ। चलो कहूँ पहाड़े पे झाल झुमकुड़ी में बैठ के आराम से माला जपा जाई, राम राम, उद्धार होइ जाई जीवन के। हाँ, हाँ, जाओ झाली झुमकुड़ी पहाड़े पहाड़े में ना, ताकि तुका रंगरलिया मनावत केहू देख ना पावे ना, पकड़ी ना पावे ना। हाँ, हाँ भौजी, सहिए कहत हऊ, आदत थोड़ी न सुधरी, आदत न सुधरे, जहाँ रहिहें वहीं आपन जात जनाए रहिहें। अबे साले सुखवा, तैका छोड़ के हियाँ थोड़ी न जाबे, तोका लइके जाब जहाँ जाबे। हम तुहका फैलहर छोड़ के थोड़ी न जाबे, जहाँ जाब साथे लइके जाब तुहका। नाही भैया, हम तोहरे साथे कहूँ न जाब। मने हमार 20 गाँव के पुरवा है, 20 घर के, और आपन देखब भालब, हियाँ हम छोड़ के आपन पुरवा थोड़ी न जाब तोहरे साथे सधुआ हुआँ जंगल में आओ पहाड़े पे। सारे न जाबी त न जाते, तै तो चलबी न बे कलुआ। हाँ बड़के बप्पा, हम तो चलबे करब। अरे जाओ, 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 जाओ कल्लू, तोहरे जाए से तो हमरे सोने पे सुहागा होइ गवा। एक दाइन पैठुआ फोन करी थी, चाहे जवन चीज कही थी, उहे लाए के धई के जात है घरे। ई साड़ी जवन पहने ही, वही के लावा आटे। सिर्फ एक मिस कॉल मारी थी, तुरंत पूछत है, "जान का चाही तुमका?" तुरंत लाए के हाजिर करत, दुनिया भर एक चीज हमरे घरे धई के जात है। ए बड़के बप्पा, तुमका जहाँ जाए के होए जाओ भैया, लोटा कमंडल लइके, हमका कहूँ नाहीं जाए के है गाँव छोड़ के, हम यही गाँव में रहबे, ठीक है हमका। का जनी कहे ना, इनका हैया काटू के बात सुन के ना हमरे पितकुआ फई चढ़त है। कुछ करे धरे के तबाय ना इनका। कहूँ यह होटले, कहूँ वह होटले, कहूँ यह दुकानी, कहूँ वह दुकानी, कहूँ यह मड़ई, कहूँ वह मड़ई, कहूँ उधर चाय, कहूँ उधर समोसा, यह चापे के तबाय इनका। अब है सझैया, कहूँ उनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके घरे, घर दुआरिया जैसे नहीं फुर्सत पौतिन, त और काव करे का है इनका? हे भौजी, गए रहा बीकापुर बजरिया, गोभिया बहुत सस्ता दियत रहा, 10 रुपया के पाँच फूल। तो हमहू लइ लिहो बड़की भौजी 20 रुपया के 10 फूल। पाँच फूल अपने घरे धरे हई, आ पाँच फूल तोहरे घरे लइ जाए के धया हई। तो भौजी हो, चलो आराम से, अब बनाओ गोभी के गोभौरा, अब आलू के पकौड़ी, अब भौजी बनाओ चाय, आ गरमे गरम बार के तपिता, अब वहीं खावा जाई। मजा आए जाई भौजी, एकदम मजा आई है, जान लियो। ए बच्ची फुलगेनवा, तै जाती ना, उन्हीं मझिला काकी के मन से जा बच्ची जरकुश आ तुलसी के पाती उनके खोंट लाओ बच्ची, आ बढ़िया करियवा वाला चाय काली वाली मिर्च डाल के बनावे, आ बढ़िया खावा पिया जाए अपने सोन बैठ के तपता जलाई के। हाँ, हाँ, सुखे भैया, आओ चला, चला भैया, चला, बनाई थी अपने सोन चाय पकौड़ी खावा जाए बढ़िया आराम से। हैं, जेका जाए बा सधुआए जाए, जाए सधुआए। ये तो खड़े खड़े मुँह ना देखो, जाओ जंगल में जाओ, चाहे पहाड़े पे जाओ, जहाँ मन कहे तहाँ ले लियो लोटा, और जाओ माला ले लियो, और जपो और सधुआओ तुम। अच्छा, तो हमहिन हई बौरहवा, सब जने खा चाय पकौड़ी, हम जाई सधुआए, हमरे बस के नाहीं बाटे अधुआ सधुआए जाए का। वो तो हम ऐसे मजाक में कहत रहे हैं। मजाक में कहत हो, चाहे फुरे कहत हो, चाहे घरे रहो, चाहे चूल्ही भखड़े, तोहरे रहे ना रहे, हमें कौनो फायदा बाय नहीं। तुमसे ज्यादा तो सुखे भैया हमार ध्यान दिया थे। दूसरे का मेहरारू और दूसरे का मनसेधू एक दूसरे का बहुत नीक लागत हिन, लेकिन जब वक्त आवत है ना साथ दिए का, तो केहू नहीं दियत है। कौनो बात नहीं है, हम भौजी के दुखे सुखे सब मा साथ दे दिए। हाँ सारे, साथ तो तू सबके दे देत है, पूरे गांव भरे के मेहरारुअन के। तुहका तो बस मेहरारू अकेल चाही साले।